अरे ठेला वाले भैया, तनी रुका तो भैया। चला भाई, एक मिले बोलावत तो है यार। हाँ यार, चला कुछ मान ला, बोहनी बट्टा होई नहीं। और क्यों आई है? चल भैया, भगाओ। का बा भैया? लागत जुगाड़ होई गया आज। हाँ, तब यार बुलावा था। चलो, चलो। अरे भैया, हमार गेहूं पिसावे का है भैया, जना तुझसे मौके पे दिखाई गया भाई, चलते हमार गेहूं वो चक्की अब धई देते भैया। का भैया, कितना गेहूं बाटा है? अरे भैया, जौन हमरे मंजौका भौजी यहाँ ना, काल उनके बेटवा भवा है, तो निकासन फाने यहाँ, तो वह सोचते ही गेहूं वहूं पिसाई दी, ताकि पुड़िया पनीरिया हमहू खाए के मिल जाए ना। का भैया, पुड़िया हमहू खाए के मिले? अरे पहले गेहूं ले चले, पूड़ी खाया, पहले गेहूं पहुंचाए दे, पूड़ी खाया बाद में। चला ठीक है, चला। जाना भाई कि तुझसे मौके मिल गए, बहुत अच्छी बात भवा जाना। ए कुणाल, अबे! का हुआ यार भैया, चिल्ला रहा, बहुत मंडी करे है, सब्जी उब्जी लेके आवत है, तू इतना चिल्लाता है। सर, नहीं तो अपने तो बस मंडिन के लौटा है, हम गए घास उचारे, जाती गेहूं पिसावे, मौके ठेला वाले मिल गया, जल्दी बोरा लाके लादा है अपन, गेहूं पिसा के लेके आवा। देखा भाई, ये गरमाया ना, अब हम मंडी से आवत है, ठीक है? तू हमका गरमाऊ जिन, जा लेके आओ पहले बोरी। आओ पकड़ा। यार बे उन्ने आए ना, चल लौट गेले अपने सबे। आओ, चला यार, चला। हमका लागत चूतिया बना देन उन्ने। हाँ, मौक लागत है। मोड़ी का? मोड़ा। अरे हे रिक्शा वाले भैया, कहाँ भागा जाता है यार? अरे यार, कब से लखत है, घरे में घुस के बाटे, तो सब निकलते ना बाटे। पागल है का यार तू? जब तोका से रोके, हम सब निकलबे ना करब का? चला दादा। इतना गरु आए, इतना टाइम लागी। चला, ठेला। चक्की तक पहुँचाए दे भैया। हाँ, तो ठेला, चला। चिंता ना करा, हम जाते ही साथ ही ना। हाँ। जा। जाते भैया, चला जा, लेकिन बिना गेहूं पिसाए आए जिन। ठीक है भैया, तू घरे रहा, हम जाते पिसाए का। गठरी अन्ने भरोसे छोड़ा जिन, नहीं लगे भाग जाएंगे। ठीक है, ठीक है। चल बे हो। चलते ना है यार। ये यार, हंडिलिया पकड़े पकड़े थकाई लग गए बाटे। कैसे चलवाई का सके थे? चलवते ना, ये छोट के बाटे, समझ न पाए कि चलवावत हाँ कि हमसे मजा लेता हाँ। हाँ, हाँ। ए बे, तै चलाओ अब। हम ना थक गए। हम सब भाड़ा दे, चला। भाड़ा देवे काम है, इनसे चला। कहाँ गेहूं लादे बाटी? हम भैया से बताओ दे भाई। कौन भैया? तोरे भैया कहीं जा, जब थक जाइए सबे चलाया। चला फिर लावा दा। भैया कहे आना? हाँ। एक गिरे ठेलबे तबे तो। मेरा बोलब ना, कहो चक्की कितना दूर है? अरे यार, 16-17 किलोमीटर है। ये लौंडे, जल्दी जल्दी चल। भाड़ा अबे बताए ना यार, तू हमका कितना देबे यार? भाड़ा उहे जवन है, उहे लेबे कि बता, बता। चल बे, इसी अकेले चलाओ तो बैठ जाइए दिन में मिले। हाँ, बैठ ले, बैठ ले। चल, बैठ ले। का यार, तू तो मनई है, जानवर है, ठेला खड़ा कर देता है। अब हम तोका मारबो करबे, रिक्शा खराब करबे तो। कितना मेहनत से खरीदी बा, तोका पता बा? तो चलाओ सहूर ना बा, तब का कहत ला चलाई, चलाई। हमन के ठेला जबरदस्ती दई के ओकर चलवावत ना हो, कहत हा ठेला बेकार करता हा। और ओकरे बाद तो मारने से भाड़ा ज्यादा लीन हो, शायद कम से कम 500 रुपये लीन होए। का कहत हो? यार बताई, पहले चक्की पे ले चला। तो गेहूं बेच दिए। यार, अब हम थक गए, तू सब चलावा। थका ना बाटे, जा अपन लेके। हम ना लेके चल पाए। हाँ, गेहूं लादे बाटी हम सब, लेके ले जा चला। गेहूं घरे अपने। ले जा, उतार के ले जा। इतने गरु हम कैसे ले जा पाऊबे? हाँ, तो हम सब लेके चला जाते हैं। भौजी के निकासन के सवाल है ना, कन्हौर लाद के लेके चले जाए, ठीक है? जाने हो, चला एकदम ढकेल के मार दिया, कह दे, "मार ठेलवा खराब कर दो, का साथ नहीं चलाओ, सब ना दिन चलाओ कर।" सही कहता है, खन ढकेल, ढकेल दीन जाए। चल, ढकेल दी सारी। चलो, चलो, चलो। सारे ने मार देही का? भाइयों का इनको ठेला से पाला परवा देना मौका। चल, यहीं है दोहरी मार। साले, जब तोरे चलाओ सब ना, तो काहे रिक्शा खंडिल पकड़ ले? एक दा हुआं पलटा ना, पिहिया लग जाए, जंगल में घसोर देबा। अब की तोका मारबो करब हम। अब की ना, वही मारा। चल मार चल। यार, एमे हमार कौन गलती बाटे? के के गलती के के गलती बाटे? यार भाई, तोहार सब गलती, तू सब चलावत के बाटे? हम इन कांड के पकड़े बा। मारे का पहले, मारे। मार। मार। रुक, ठेलिया, ठेलिया जाए दे, बाद में। अरे राम रे, सही बहुत मारे। ना मोबाइल ये कहाँ गया? अरे यार, रुका, पुलिस के लिए फोन लगावत है। हेलो दरोगा साहेब, अरे जात रहे गेहूं पिसावे, जौन ठेलैया वाले ड्राइवर रहन ना, हाँ, ओन्ने जंगलवा हमका ठेल के बहुत मारे। हाँ, ई जंगलवा में बाटी। जल्दी जा। हाँ। बन जाए तो का फायदा है? ठीक, ठीक है दरोगा साहब। अरे, बचे के हालत में ना आई दरोगा साहब। जल्दी से आया, जल्दी से।